हो, वैसे आपू पच्छू डिहवा वाले कुल परेशान रहिन। रतिया में हुआँ चोरी होइ गए रहा, तो सब परेशान रहा कि आखिर चोरी के किहिस। तो हम उन्हें समझाएन कि ई काम कौनो चोर कर सकत है और केउ नाई। अरे, बड़ी ही मुश्किल से मैंने अपने मातृभाषा में बहुत सुंदर सुंदर, खूबसूरत खूबसूरत गाली सीखी थी और मुझे देने का मन कर रहा था, लेकिन मैं पेंडिंग में डाल रहा हूँ। और एक जरूरी काम याद आ गया। अरे, कवन चीज बनवारी भैया? अरे सुखवा, चोरी चमारी का बात कइ दिहे ना, तो हमें यादो आइ गए। अरे बुद्धुआ के इतना सुंदर सुंदर, इतना बढ़िया बढ़िया, बड़ा बड़ा आम फरा है ना, चल तो तू लाई तो। अरे बनवारी भैया, तू कहि दिहो तो एकदम बात पक्की, आ तोहरे लिए तो जान हाजिर है। लेकिन एक बात याद रखो, हम खाली राह वाह देखब, केउ आवत तो नाई है, और आम तुरबो तू, एका जाने रहो। अरे तुहें तो साले काव बताई। चल अच्छा, अच्छा ठीक है, चल चल। अरे ई सार कहाँ रहि गए? एका सारे क हम मजबूरी में लाइत है, नाई तो लइबे ना करी। आ कहाँ रहि गए रहे रे? अरे उ तितली पांड़े का दुलहिन मिल गए रही, तो उन्हीं से बतियाए लाग रहन, तो वे पूछे लागिन कि कहाँ जात हो। तौ तै काव बताए? आ कहेन कि जाइत है आम तूरे। अरे सारे, घर बसे से पहले तै उजार देहे। अरे ई काव बनवारी भैया? अरे सारे, ओनही में आम तूरे क है, आ ओनही से जाके बताए आए कि जाइत है आम तूरे। अरे बे, वो पागल बौरही मनई, उन्हें का बता कि केकरम तूरे जात हैं। अरे ई थोड़ी ना बताएन है कि तोहरम तूरे जाइत है। अरे हाँ, तब ठीक है। ले, हई पकड़बे, खाली ताकत हैं ससुर नहीं के। करे धरे कुछु नाई, हिस्सा लीहैं आधा। अरे चल रे सुखवा, चल जल्दी। अरे बनवारी भैया, तोहार वाला ढेर है, तोहार वाला टोकरियो बड़ा है, अब तोहार आलम ढेर है, हम ऊ वाला चाही। अरे कहो सार नहीं के, जानी पे खेल के तूरेन हम, और तुहें ढेर का चाही? अरे बनवारी भैया, हमार ताकत ताकत आँख पिराए लाग है, आ कम मेहनत हमहू नाई किहन। आ सुखे देखो, हम बड़ा हन, आ बड़का हम्मे लेवे दियो। अरे उमरियम भले बड़ा हो बनवारी भैया, आ बाकी डिलवम तो हम बड़ा हन, तो बड़का हम्मे चाही। आ देखो भाई, हमरे पास परिवार ढेर है, आ बड़का हम्मे लेहे रहाई दियो। आ देखो बनवारी भैया, हम पूरे गांव का अपन परिवार मानित है, आ बड़का हम्मे चाही। अरे तू सार नहीं के, आ जौन हमार थोड़ बहुत इज्जत बची है, वो नीलाम करम लाग हो। अरे कौन है रे, किसको अपनी जान प्यारी नहीं है? अब दिमाग ना खराब करो, एक जने वैसे चाटे बैठा है, तू और एक बीच में पेले हो। अरे बाप रे बाप, ई तो बुद्धुआ हुए। आ साले के हिम्मत तो देखो, आ चोरी तो चोरी, ऊपर से सीना जोरी, आ साले के पिछवाड़े में गोली मारेंगे, आ कहीं मुंह दिखाने लायक नहीं रहोगे। अरे बुद्धू काका, आ तू हो? हम कहन के हुए, हम तो डराई गए, हम कही के हुए। अरे तुम साले आम चोरी करने आए हो और कहानी बता रहे हो? अरे आम चोरी? आम के चोरावे आ है बुद्धू काका? तब और का बुद्धू काका, केउ चोरावे थोड़ी ना आ है। तब और का, यह सुखवा कहिस कि बुद्धू काका के चलो आम तूर देव, 300-300 रुपया दिहड़ियो दीहैं और ऊपर से 2-2 किलो आमो। अरे बनवारी भैया, हम कब कहन है? आय, काव कहत है भैया? आय, अरे 250 दइ दीहैं बुद्धू काका, गांव घर के मनई हुए, कौनो बात नाई है। अरे काका के बात है, 100-50 डिस्काउंट मार दिया जाई हो। अरे काका, पहले बात सुन लो बुद्धू काका। हम साले टेटुआ दबा के तुम्हारा प्राण ले लेंगे। तुम साले किस चक्कर में पड़े हो? मैंने कब तुमसे कहा कि 100, 200, 300 ले लो, हमारा आम तूर दो? अरे, अरे, बुद्धू काका, छोड़ दो, मर जाबो। अरे, बुद्धू काका, छोड़ दो, छोड़ दो ना, मर जाबो। अरे बाप रे बाप! अरे साले, तुम्हारी तो हम मार मार के चमड़ी उधेड़ देंगे। अरे बुद्धू काका, कुछ बात मानो यार। अरे बाप रे बाप! अरे का भ सुखे, ढेर का लेबो? अरे हम्मै खिसक लेव द्यो, सार बहुत जोर गुस्सान है। अरे बनवारी भैया, झूठे कहत हन बुद्धू काका, अब ओनहीं बोला के हम्मै लाइन है। आ साले, हड्डी जब चुरकुन हो गया तब बता रहे हो। अरे, ये तो साला भाग गया। अब चोरइबो आम? आय, कुछ बोलत ओलत नाई है।